हमार फुलगेना बिटिया, काहे तू मुँह उतार के ऐसे बैठी हो है दादा? तुहें देख के हमरे रहाइस नाई लागत बाटे। तू ऐसे मुँह उदास करके बैठी रहबू तो कैसे काम चली? 2 दिन से तू खाना पीना नाई खाए हो, ऐसे करबू तो कैसे काम चली, बताओ तनिका बच्ची। अम्मा, हम अब नाई जियब, अब हम मर जाब। हम उनके बिना कुछ नीक नाई लागत बाटे। तोहरे लोग हमरे ऊपर बहुत अत्याचार कर दिहो। अरे कवन अत्याचार बाटे बिटिया? अब तोर जब दोनों भौजइये नाई मानती हैं तो कैसे दोनों के ऊपर होई के हम कह दी तोर बियाह, बताओ? हमहू चाहित है कि हमार लड़कवे खुश रहे, हंसे खेले खाए, जहाँ रहे तहाँ खुशी से रहे, लेकिन अब तोरे भौजइयन का नाई पसंद है तो का करी हम, बताओ? हमार कवन गलती है? आओ अम्मा, पहले बैठो तब तुमसे बताई हम। कैसे भौजी लोग मनिहैं? तुहू नाई चाहत हो कि हमार बियाह हो जाए? आय? हाँ हाँ, बैठत है हम, बैठत है, बताओ। देखो अम्मा, तू भौजी लोग से नाई है, भौजी लोग तुमसे हैं। अगर तू हक जताए कह देबू एक दाई ना कि बियाह हमरे बिटिया के वहीं होई तो भौजी लोग मिनहा नाई कर पइहैं। लेकिन अब जब तू ही नाई चाहती है तो कैसे? अरे हाँ फुलगेना बिटिया, तोहार कुल बतिया सही बाटे, हम कुल बतिया मानत हई, लेकिन अब उन्हन का मरद कमात हइन, बम्बई से कमाए कमाए भेजत हइन, बियाह गवन करिहैं तो उन्हन करिहैं, उन्हन के कमाए कुल होए बाटे, तो हम कैसे कह दी कि अब हमरे कहे कुल करो? अब जब उन्हन चाहिए तबे कुल होई ना, अब हमरे कहे नाई कुछ होई। तोर दोनों भाई उन्हन के सुनत हिन, हमार नाई सुनतिन। हाँ, मैं मानत है कि हमार दोनों भाई हमरे भौजइयन के सुनत ही, लेकिन हमार भाई दोनों तुमसे भय हन कि भौजइयन से भय हन, ई बताओ। अगर तू कहबू कि बेटउआ ते इहे कमवा कर तो हमार भाई नाई करिहैं? करिहैं अम्मा, लेकिन तुहू नाई चाहती है कि हमार बियाहवा होई जावा। नाई फुलगेना बिटिया, ऐसन ना कहो कि हम नाई चाहित, हमहू चाहित है कि तोहार बियाहवा होई जाए, तुहू सुखी से रहो, ऐसन ना कहो। ठीक बाटे, हमहू बम्बई फोन लगाए बतुआब, देखित है का कहत हिन तोहार दोनों भैया। सुनो जीजी, बुढ़ियो चाहत ही कि बियाहवा वहीं हुआ। हाँ हाँ ललकी, हाँ हाँ सही कहे। चुप रहो, चुप रहो, देखी और का दोनों मिली बतुआत ही मैया धियावा। हाँ अम्मा, ठीक बाटे, तुहार हमरे ऊपर बहुत बड़ा एहसान होई अगर तू भैया लोग से कह के हमार बियाह करवाए देबू तो। ठीक बा, तू बम्बई फोन लगाए बतुआई लिहू और हमार बियाह तू करवाए दियो, और हम कुछ नाई चाहित है। ठीक बा बिटिया, ठीक बाटे, हम बम्बई फोन लगाए बतुआई लेब, लेकिन चलो अब खानवा खाई लो, कल से तू कुछ खाए नाई है, आज कैसे रहबू तू? चलो कुछ खाई लो। नाई अम्मा, हमें तू खाना खाए के ना कहो, हम खाना नाई खाब। अब हम खाना नाई खाब, हम ऐसे रहे दियो, हमरे भूख नाई लाग बा। जब तक हम अपने जानू से एकदम बतुआ नाई ले तब तक खाना नाई खाब हम। देखे ललकी, जानू से बतुअइहैं। अरे एकरा अबहीं नाई लाज शरम बा, देखत है, महतरिये समनवा कहती बा जानू से बतुआब, देखत है। हाँ जीजी, तब का, नाई जानियो, ई बचपने से ऐसे बाटे, बचपने से बज्जाती बाटे, एकरे लाज शरम नाई बा। हाँ, तो अब का लाज शरम करी, अब तो वह लायक होई गए बाटे। आय, महतरियो नाई आगा रोके बाटे, ही नाते तो बिगड़ी बाटे ही, तब तो महतरियो से ऐसन बतुआती बा, देखत हो। हाँ, हाँ, सही कहे, सही कहे। अच्छा, चुप रहो, चुप रहो, देखी और दोनों का बतुआत ही, चुप रहो। अरे हमार फुलगेना बिटिया, तू काहे ऐसे जिद कई के बैठी है? आय, अरे तोहार बियाहवा होई जाई, अब बतुआए तू काहे बतुआए बतुआए करे है? हमरे लगे नाई मोबाइल बाटे बिटिया, नाई तो हम तोहार बात कराए दीत। अब तोहरे दोनों भौजी लगे मोबाइल बाटे, तोहार दोनों भौजी मोबाइल छोड़बे नाई करती, कहाँ से तोहार बात कराए दी, बताए दो बिटिया? आय, अरे ऐसा ना करो, अब सोचो हमार तो बिटिया हो, हमरे जियरा का बीतत होए, तू जब ऐसन करत हो, ऐसे तो जिदियान बैठी रहबू? आय, नाई अम्मा, हम जिदियान नाई है, हमसे जिद ना करो तू खाना खाए का, हम खाना नाई खाब। हम चाहे जैसे बिना उनसे बतुआइले हम नाई रह पाइब। हम बतुआब तो बस बतुआब, चाहे जैसे बतुआई। आज भौजी लोग का मोबाइल चाहे चोराए बतुआए के पड़े, आज हम बतुआब जरूर। देखियो जीजी, मोबाइलिया चोराए बतुआई। देखियो, ई नाते कहिले मोबाइलिया हरदम लगा लिहे रहो, तुही कान तो चार्जिंग पे लगावा लियो। सही कह रही ललकी, अब चार्जिंग पे नाई लगाई, नाई एकर कवन पता कब चोराए बतुआई ले मोबाइलिया। सही कहे, अब चार्जिंग नाई लगाई हम, हरदम लगे लिहे रहो, और तू हरदम मोबाइल लगे लिहे रहे, दिहे ना। हाँ हाँ जीजी, ठीक बा, ठीक बाटे। ठीक बा फुलगेना बिटिया, जौन तोहरे समझ में आई तौन करियो। ठीक बा, लेकिन चलो खनवा खाई लो, हमार बात मानो। तोहार महतारी होई के तोहार सिफारिश करते, चलो खाई लो बिटिया, चलो खाई लो, ऐसा ना करो, चलो खाई लो। नाई अम्मा, हम कह दिहन हम नाई खाब तो हम नाई खाब, हमसे जिद ना करो तू। हमरे नाई खनवा सरकत बाटे गटैया से, हम का करी? उनके बहुत याद आवत बाटे, उनके बिना नाई रह पाइब हम। हमरे खनवा नाई खवाई, वो पता नहीं कौने हाल में होइहैं, हम कैसे खाना खाई ली, पता नहीं वो खाए हैं कि नाई खाए हैं। अच्छा ठीक बाटे बिटिया, जाओ तू खनवा खाई लो, हमहू जात ही इनका हाल चाल लेके आवत ही, पूछ आई, हमहू जाई देख आई कैसन बाटे वो। हाँ जाओ खायो, तोहरे तरफ से हम जात ही उनसे हाल चाल पूछ आई, उनका हाल चाल ले आवत ही, ठीक बा? हाँ हाँ ठीक बाटे अम्मा, अगर तू उनका हाल चाल पूछे जाबू, उनका हाल लेके आईबू और वो खाए रहिहैं तो हमहू खाई लेब, अगर वो नाई खाए रहिहैं तो हमहू नाई खाब। ठीक बा, ठीक बाटे, जात ही हम उनका हार लेके आवत ही, ओकरे बाद तू खाई लियो। ऐसन जिद ना करो, तोहरे नाते हम जात ही, लेकिन देखियो तोहार दुनो भौजी ना जान पावे, नाहीं तो बड़ी कलियस करिहैं। ठीक बा? ठीक बा, ठीक बाटे अम्मा, भौजी लोग नाहीं जान पइहैं, तू चुप्पे चुप्पे हो पिछवा के दरवाजा के निकल जाओ, हम अगवा ही द्वारा बैठ के रखावत ही, भौजी लोग अइहैं तो हम बताई देब। ठीक बा? ठीक बा, ठीक बा, हम जात हई। कौनी ओर बा ओकर घरा? आँय? वही गउँवा के बहरवा जब जाबू तो वही पुरुब टोलवा के ओरियन, वही देखू पियर पियर घरा रंगा बाटे, उहे घरा हुए। वही देखी, वही कहूँ बैठले होइहैं मोह पेड़वा तरा, वही कहूँ ओनहु होइहैं, जाए पूछ आओ कैसन हन, का हाल बा, खाना वाना खाए हन कि नाहीं। ठीक बा, ठीक बाटे, ठीक बाटे, जात हई हम बिटिया। हे बूढ़ा, कहाँ चली है? आँय? कहूँ नाहीं, कहूँ नाहीं, उ इहे जात रहिन फूलगेना खत्ती घरा में से खाना आने। तू कवन खाना आने जाती है, अब कहाँ जाती है, हम कुल जानत है, ठीक बाटे? अब तू हम्मे ना सिखाओ, ठीक बाटे बूढ़ा? तू बहुत अपने बिटिया वाली सुनती है, अबहिन नकिया कटाइस, अबहिन तोहार आँख नाहीं खुला बाटे, अब कब तोहार आँख खुली? आँय, बुढ़ौती में तोहार बुद्धिया चरे गए बा, आँय? तू बताई दियो ई, अबहिन पकड़ान है बीच बगिया में, तोहरे अबहिन नाहीं समझ में आवत बाटे, अब फिर चली है तू हाल चाल ले इनके रांझा के, आँय? इनके मजनू कौने हाल में हैं जाती है दिया खाए तू। अरे नाई नाई रे मोटकी, नाई नाई, ई तोसे के कहि दीस है? हम जात रहन फूलगेना खत्ती खाना आने, हम कहेन बेचारी 2 दिन से कुछ खाए नाई बाटे, खाई ले, भूखान होई बेचारी। आँय, ई तोसे के कहि दीस? हम कहाँ जात है? हम कहूँ तो नाई जात है। ये बूढ़ा, हमार बात सुन लियो तू। जौन तोहरे माई धिया के बीच में बात चला है ना, हम और जिज्जी ही लुकाए सुन लिहे ना, ठीक बाटे? तू हम्मे ना सिखाओ। अब कहाँ जात बाटू ना, हमहू जिज्जी जानत है। अब इज्जत तोहार ही इतने में बाटे, चुपाई मार के घरे बैठ जाओ, बेटा समझ लियो तू। अरे हम कौने जनम के पाप किहे रहन दादा, हम्मे दुइ ठो अइसन पतोह मिल गए हैं। आँय, हम कौने जनम के पाप किहे रहन भगवान, हे भगवान हम्मे उठाई लियो, अपने लगे बोलाई लियो, हे भगवान, अब हम नाई जियब, अब हम नाई रहब यह दुनिया में। आँय, दूनो पतोह हमरे ऊपर हुकुम जतावत हैं, दूनो पतोह हम्मे यस बहकात हैं, बताओ हम कैसे जी, कवन मुँह लगाई जी। और दुइ ठो बेटवे हैं दहिजरा के पूते, दूनो उखरी परा हैं, उन्हन अपने मेहरिये वाली सुनत हैं, उन्हन के लिए तो महतारी माने कुछ हइये नाई बाटे, उन्हन के लिए हम कुछ हइये नाई। और दूनो पतोह यहाँ बैठ के हमार सुआसड़ करती हैं, हम्मे परेशान करती हैं, हम्मे ई मेरवा कहती हैं, अरे मोरा बाप, अब हम कैसे जी? एक ठो बिटिया बाटे, हम्मे अपने बिटिया वाली नाई सुने देती हैं, अब हम का करी बताओ दादा, अब हम कैसे रही? किहू नौटंकी, किहू नौटंकी, ये बूढ़ा, अब तू कान खोल के सुन लियो, अगर तुहें हम दूनो पतोह मिलके परेशान करी थे तो अब और करब, ठीक बा? अब ई जवन नौटंकी देखावत है ना बूढ़ा, ई नौटंकी कहूँ और जाई देखाई। अब तोहार बेटवे तोहार नाई रह गई, अब हमार होइ गए हैं, ठीक बाटे? जब बियाह होइ गई तो हमार होइ गए, अब हमार सुनिहे, तोहार नाई सुनिहे। सुनी बूढ़ा, अब नौटंकी ना देखाई हमरे सामने, का जान लियो तू। आखिर भौजी हमार गलती तू बताई दियो, हमार कवन गलती बा? हमार गलती है बाटे हम मोहब्बत कइलिहन उनसे, आय बताई दियो। हम तुहसे कुछ और तो मांगत नाई है, इहे इतना तो खाली कहत है हमार बियाह कराई दियो। और हम काव कहत है आखिर बताई दियो तू, कौने गलती के हमें इतना सजा देती है, कौने जनम के पाप हो हमारी दादा? आय। कौनो जनम के पाप नाई हो, कौनो गलती के सजा नाई देते हम, ठीक बाटे? हमरे ऊपर लाछन ना लगावत है, बताई देते है। अब बहुत बोल लिहो तुहन, अब अति होई गया, बताई देते है। अब अगर कौनो घर से बहरे निकलो तो जान लो ईंट से ईंट बजाई देब हम, ठीक बा? अब बहुत बोल लिहो, बहुत लाछन लगाई लिहो हमरे ऊपर। अब यही इतने दोनों जने भलाई बाटे, ना तू घर से निकली और बूढ़ा ना तू घर से निकली, यही इतने दोनों जने भलाई बा, बताई देते है। और हाँ, रही बात खाना के कि तोहार बिटियावा खाना नाई खाए बाटे, तो ये बूढ़ा, तोहरे बिटियावा क हाथ गोड़ बा, कह दे जाए बनाए के खाई ली। हमरे लोग का बनावा खाना ना खाई। अगर हमरे लोग इतनी बेकार हई, तो हमरे लोग का खाना नाई बनावा खाई। और खाना बनाए के खाए के होई, तो जाए अलगे बनाए के खाई ली, ठीक बा? बा छोटकी पतोहिया सुन ले, अबहिन जौन बाटे कुल हमार हो, ठीक बाटे, तोर नाई होए। और हमरे घर में ते है, ते हम्मे अलगे बनाए खाए कहत है, तोरे शर्म नाई बाटे? आय, अपने सास के ते ऐसे कहबे, बताई दे। अगर घरा तोहार हो ना बूढ़ा, तो हमरहू लोग बियह का आई। एक काम करो, हमरे लोग का आधा आधा बांट दियो, ठीक बा? आधे में तू रहो, आधे में हमरे लोग रहब। जाओ, आज चल के आधा आधा हमरे लोग का बंटवारा करो, और कुछ नहीं जाने। अब इहे कुल रहि गे मोटकी पतोहिया, इहे कुल बचल बा, बताई दे। गाँव गढ़ी टोला मोहल्ला काव कही कि दूनो पतोहिया बांट के अलगे होई गई बुढ़िया से। आय, इहे कुल बचल बा, बताओ। गाँव गढ़ी हमरे लोग का कही ना, तोहरे लोग का नाई कही ना। अब बंटवारा होई, आधा आधा बांट दो, आधे में तू रहो, आधे में हम रही, ना हम तोहरे में आइब, ना तू हमरे में आओ, बात खतम। ओकरे बाद अपने बिटिया के जहाँ बियाह कराओ के तहाँ बियाह कराओ, हमरे लोग नाई बोलब कुछ। जब तक हमरे में रहबू तब तक बियाह नाई होई तोहरे बिटिया को, तो नाई होई, बस। तो ये पतोहा, अब तू हमार बात सुन लो, अगर तुहे बांटे बांटे के शौक बाटे तो दूनो अपने मर्दन के भतरन के बुलाए ले बम्बई से और बिहान के बिहान बांट ले, ठीक बाटे? हम अपने बिटिया के लइके अलगे रह लेब। हाँ, हमरो मरद कमात है, यह नाई बाटे कि खाली तोहरे मरद कमात है। हमहू अपने बिटिया के राख लियब, अपने बिटिया के बियाह कराई दियब, अपने ते मर्दन का बुलाओ बिहान और बुलाई बिहाने बंटवारा कराओ। लगा बम्बई फोन पे। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा। बिहान के बिहान बम्बई से बुलावत है उनके लोग के, और बिहान के बिहान घर में बंटवारा होई। देखित बाटे के रोकत बाटे आई के। चलो ठीक बा, कराई लो अपने बिटिया के बियाह। देखी तो तू कैसे अपने बिटिया के बियाह करावत हो। हाँ, हाँ, बुलाओ ते, बुलाओ। अगर ते ओकर मेहरी होत ना, तो हमहू ओकर माई होई। देखी तो हमसे कैसे बांट के ओलगे होला। बुलाओ ते, बुलाओ। बिहान के बिहान बंटवारा होई। बुलाओ ते बम्बई से, बुलाओ, जा। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा। देखी तो तू कितना रोक लेलू, तू का कह लेलू। देखी तो हमार सुनत है कि तोहार सुनत हूँ। बिहान के बिहान बम्बई से आवत है, ठीक बा। आई है काल के लमंडी हमरे घर में बंटवारा करा। हम अपने बिटिया के बियाह न कर पाई शांति से। चली है वहाँ से। यहाँ का दादा माई है सिखाए रहे, चलियो घर में अपने सास से बंटवारा कियो। भतार काटो, बंटवारा करी है हमसे। आई है वहाँ से चली के। तू टेंशन ना लो फूलगेना बिटिया, तोहार बियाह अब वहीं हुई। तोहरे भौजाइन के चलते तोहार बियाह नहीं होत रहा ना, अब तोहार बियाह वहीं हुई। ई तोहार अम्मा कहत ही, तोहरे अम्मा के वजह से वहाँ हुई। और तोहरे बाऊ बिहान का बिहान बम्बई से हमहू बुलावत हई। अब बिहान इन्हन का बांट बांट के अलगे करी भतार काटिन के, ओकर बाद तोर बियाह देख वहीं हम करत हई। यहाँ ऐसे देखिए वहीं। ठीक बा अम्मा, जैसन तू कहो उहे होई, लेकिन भौजी लोग ऐसन काहे करत हैं, हमरे समझ में नहीं आवत बाटे। ठीक बा अम्मा, जैसन तू चाहो उहे कह दो, बस हमार बियाहवा कराई दो बस। ठीक बा बिटिया, ठीक बाटे, अब तोहार बियाह वहीं होई। अब चलो कुछ खाई लो, चलो, चलो, चलो अब खाई लो। हाँ ठीक बा अम्मा, चलो, चलो तुहू कुछ खाई लो, हमहू कुछ खाई ली, चलो। हाँ, हाँ, चलो बिटिया, चलो, चलो खाई लो, चलो।